काँच के हाथे कई कंगनवा, पिया मोरे ड्राइवर भइले ना। एतना जतन से मोरे ससुर पढ़ौले, बेटा मोरे डॉक्टर होइहै ना। एतना जतन से मोरे ससुर पढ़ौले, बेटा मोरे डॉक्टर होइहै ना। टूटि गए सासू कई अरमनवा, पिया मोरे ड्राइवर भइले ना। ओ टूटि गई सासू के अरमनवा, पिया मोरे ड्राइवर भइले ना। अरे मोरी मैया हो, ई कवन बिटिहनी आइके खड़ी होइ गे दादा? अरे सासू जी, अरे का भा रे पतोहिया, हमका देख के तोरे झटका लाग गा का? अरे अम्मा, झटका ना, करंट लाग गा, करंट। आ कहो अम्मा, पहिले ई बतावा, एतना सज बज के कहाँ जात हयो? का रे पतोहिया, तहिका नाई पता बा? जात हई नैहरे राखी बांधे, और कहाँ जात हई? अरे हमारी माई हो माई रे, मोरे बप्पा, ई दशा देखा बहिनी, पतोहिया ले ज्यादा फैशनी तो ससुइया निकरि गए। पतोहिया 10 नंबरी तो ससुइया 100 नंबरी। अरे हमरे मैया हो मैया, लहंगा पहिरे हई, सेट वाला चूड़ी पहिरे हई। अरे बप्पा रे बप्पा, एतनी वीआईपी पर्स। बुढ़ौती में जब एतना फैशन बा बूढ़ा के, तो जवानी में काव करती रही होइहै? का रे कैसन बुढ़ौती? बड़ा बेटवा सयान होइगा, पतोह आवे लाग, त का हम बुढ़ाई गएन? अबहीं सज बज ली तो तुहसे जवानै लागब। आय हाय बड़ी, कौनी वारी से बुढ़ान देखात है? अरे राम हो राम, जात यहाँ नैहरे भैया के राखी बांधे, एतना सज बज के। हाँ, मेंटेन से एतना जाती है, का जानी एक ठो फटही धोती मिले कि ना मिले। का कहियो फटही धोती? अरे हमरे नैहरे एतना हलक चलक से हमार स्वागत हुअत है, एतना हलक चलक से हमार विदाई हुअत है, आ तू कहत यहाँ फटही धोती न मिले? अपने नैहरवा खान जाने हयो का कि घुघुरी खिचड़ी आवत है चीख के, पन्नी में बान्ही बान्ही तोहार माई जवन दिया थी। हाँ, तो कवन कही तोहरे नैहरवा से बोरिया के बोरिया गठरी आई जात है, हम तो कभऊ ना देखेन। अरे तू हमार माई होई गए है ना, हमसे पहिले आइन है तो का देखबू? बतावा बहिनी, चार भाई है हमरे, चार चार बोरिया हमरे नैहरे से आवे सीधा सामान, तिउ त्योहारी। एक कहत यहाँ कि अउबे नाई करे। जैसे बहिनी इनके नैहरवा वाले हैं, वैसे हमरे जानती हैं। अरे हाँ, हाँ, जानत है, खूब नीक के जानत है। मारे एतना सज बज के जाती है, और देखी केतना फनाइल आवत हूँ नियर चार नैहरवा से। खाली बड़ी बड़ी बखनवई करत हूँ, बाकी कुछ देखात नाई। मने तै हमरे नैहरवा वालन का कमजोर समझे है, हाँ? तै सोचत है तोरे नैहरवा से कम है हमरे नैहरवा वाले? अरे कम हुआ चाहे ज्यादा, हमसे का लिए दिए के बा, है नहीं तो। हम तो नाई केहू देखित कहियो फगुई पंचमी आई जाए, केहू हालो चाल लिए। आ फगुई पंचमी तो बातें छोड़ दिया बूढ़ा, वैसे नाई केहू झांका आवत तोहरे नैहरे से कि चली हालो चाल ले आई अपने दीदी का। चली हऊ बोले के मरी हऊ अबही। ए भतार काट, हमार माई ना होई जा, जानी कि ना है? पतोहू हुआ त पतोहू खान रहियो। जात है नैहरे राखी बांधे, अब की देखियो केतना नियत चाल लेके आई थी। हैं? कौन आए ना हमरे भैया भौजी के? अरे चाही ना, एतना नियत चाल ले आई कि गरुआते आई, गरुआते। उ तो कहाँ हम लाई थी ना। अरे हमारी मैया हो, जनिया के चार पाए नैहरे छोड़ दे भला, लउबे नाय करती। जाती है एतना सज बज के, का जानी 10 रुपया मिले कि ना मिले। करे तो हमार फैशन में देख देख जरी जात है। अरे अबहीं का देखत है, अब्बे जाबे नैहरवा तो फिर दूसर लहंगा पहिरब। अबहीं तो का जानत है, फैशन चाहे जेतना मार के जा बूढ़ा, पउबू न कुछु। ना हथवा झुलावत चली आवत, कही वही लागे जैसे हरदैया चली आवत। अरे जा रे, कैसे तो कहत है कुछु न पउबे। हैं, लौट के आवे दे हमका, तब देखे का का लेके आई थी नैहरवा से। अच्छा सुन, ज्यादा परपंच हमसे न कर, घर वर देखे अच्छे से, गोरू बछरू कुल समय समय खवाए पियाए दियावा के है। हाँ, ना उड़े चली जा गौवा में, दिन बैठी रहा वहीं। हम जात हई अब, अच्छे से घर दुआर देखियो, संभारियो। अरे बूढ़ा तू जा, घरे दुआरे टेंशन ना लिया, घर दुआर हम देख लिया। हाँ, हम जात तो हइये हई, तिनची अच्छे से रहियो, ना दिन भर मोबाइल ला लइके बैठी रहा, कामे धंधा कौनो फिकिरी ना रहे। हाँ, मोबाइल ला लइके बैठा तो काहे के टहलिया करे। चल ठीक बा, हम जात हई, पहुँचब त फोन कइ दिया बाई। हाँ, तो जा तू ना बूढ़ा, जा सज बज के मान निकरी है, देखित का लेके आई जात हूँ नैहरवा से। बूढ़ा ना नाही त आधी बूढ़ी होई गई तो चली हई लहंगा पहिर। सज बज के एतना जाती है जैसे लागत बा इनका भैया इनका टरकिया भर के सामान दे दे हैं। हैं, का जानी एको धोती पावे पुरान धुरान कि उहो न पावे। लिया बहिनी, नैहरा ते अपने पहुँच गयन, लेकिन हमार भौजइये नाय देखाती हैं। का जानी एनहन जानी तो नाय गइन हम आवत हई, वही मारे हमरी जान लुकाई गई घर में हल के। देखत है बहिनी, हमार भैया भतीजा सब मिलके केतना बढ़िया घर दुआर बनवाए लिहा है, एकदम चमकत बा। एक ठो पतोह बा हमरे, ओका लागत है जैसे हमरे नैहरवा कुछ हइये नाई ना। भौजी, ए छोटकी बड़की भौजी, अरे कहाँ है? अरे तनहन देखा, हम आइ गयन। अरे दीदी, प्रणाम दीदी। खुश रहा, भगवान बनाए रहे, सदा सौभाग्यवती रहा, सलिया भर में दू दू लड़िका होवावा। अब भाग तू दीदी, इतना भारी आशीर्वाद जिन दिया। एक ठौरे सम्हारी ना मिला, दू दू ठी का जनी कैसे सम्हारा जाए। आ कहो दीदी, हम तो चीन्ही नाई पायन तुहका, हम कही कौनो नई मेहरारू आवत बिया। अरे छोटकी भौजी, का करे हमका चिन्हबी? अब तो अपने बहिन का जेतना चिन्हत होबी, ओतना हमें थोड़ो चिन्हबी। अरे नाही दीदी, ऐसन बात ही नाई ना, तोहार ड्रेसवा देख के हमरे सब कंफ्यूज होई गयन। काहे तनहन हमार ड्रेसवा देख के जराई लाग्या का? अरे नाही दीदी, का करे हमरे सब देखे जरबे? कब से खड़ी हो दोनों जनी, नाई कहती हो बोझा लइके खड़ी बा नंदिया, लावा उतार ली। अरे दीदी, ध्याने नाई दिहन, लावा फिर दिया झोरवा लई। अरे का लाए है दीदी, बड़ा गंभीर बा। अरे का लाओ भोरानी मरी, वह मिठाई उठाई लाए है बिहान रखिया बांधे की ताई, और लड़कवन की ताई ले आए है मिठाई उठाई। कौन मिठाई लाए है दीदी? चिनिया वाली लाए है का? एतनी गंभीर बा। का रे तनहन हमका एकदम उहे समझ लिए है या का? चीनी वाली मिठाई लाउब? अरे रसगुल्ला लाए है, रसगुल्ला अपने भैया के ताई, काजू कतरी, पियड़ा। चला कम से कम अब की काजू कतरी आइ गए, नहीं हर साल चीनी की मिठाई खाए खाए दांते टूट जात रहा एक एक ठो। अच्छा ई बताओ भौजी, तोहन के माई दादा कुछ सहूर सिखाए हैं कि नहीं? हैं? यही दुआर में खड़ी होई के हमार सब कुछ पूछ लियबू, घर हम लइके चलबू। अरे हाँ दीदी, चला फिर चला भीतरिए चला, चला। कहो दीदी, तू तो अउते भर में फिर से लहंगवा चेंज कइली। अरे तो जानिउ ना जेठानी जी, दीदी के फैशन हाई फाही बाय। और का भौजी, काहे ना फैशन हाई फाही रहे? साल भर में एक बार राखी बांधे आए है अपने भैया के। तब मने कब से हम बैठी है, कुछ पानी वानी लउबू दोनों जनी कि खाली हमार मुँहई तकबू? अरे दीदी, का बताई, एतनी नीक लागत है तू, एतना फैशन कई के आए है कि यह मन कहत बा तुमका देखतीन रही, छोड़ के जाबे न करी। रे हे जेठानी जी, जीजी आवत रही होइहैं रही, हमें लागत है कि 10, 12, 15 लौंडा तो जरूरे पछुआए रहा होइहैं। अब भगती भौजी, तहूँ गजब मजाक करत है। अब हमार लौंडा फंसावे वाली उमरी बाटे? काहे नाय हो दीदी, कौनो लौंडिया से कम थोड़ौ लागत है। हाँ, 16 साल का लौंडिया फेल है तोहरे आगे। फुरई रे भौजी। और का जीजी, लागत बा जैसे अबहीं बियाह ही न भय हुए, तोहार कुंवारी कन्या लागत है। और का बहिनी, एतना फिटनेस बनाए है खाए खाए। अच्छा ए भौजी, तोहन बात कहीं बहुत करत है, पहिले जा पानी वानी लइके आवा, हमरे पियास लागी बाटे, कब से आके बैठी है, जा मिठाई उठाई लइके आओ जल्दी, जा हो छोटका ले आवा। हाँ लिया दीदी, लिया खाए के पनिया पिया। का रे भौजी, ई का? इहे गुड़ै रहा तोहरे? इहे गुड़ै हमरी ताई जुरा है? अब कैसन ई गोलियान गोलियान बा? अरे ए जीजी, जानत है गुड़ा कुल पसीज गवा रहा, भिहिलाई गवा रहा। तो हथवा ला गोलिया गोलिया ऐसे चिपटार चिपटार कइके धई देहे है। का रे भौजी, ई बता, तोरे नैहरवा वाले तोर भैया भतीजा आवत है, तब इहे गुड़ा खवा के पनिया पियावत ही? और का खवाई थी दीदी? गुड़ दी चाहे चीनी दी, इहे दी थी। चली है हमका सिखावे, तब तो नैहरे से मुख्य आवत है भाई भतीजा, नहीं अपन बहिन आवत होए, तो बढ़िया दुकानी पर के पियड़ा मंगावत होबू, काजू कतरी, बर्फी, छेना, रसगुल्ला। और नंदी आए बा तो लाके गुड़ धई दी, लिया खा। का करी हो दीदी, हइये नाई ना कुछ मिठाई उठाई तो गुड़े खाए के पी लिया पनिया, पी लिया दीदी, पी लिया। अरे तोहन के हमरी ताई कुछ ना जुरे, जतने जेकरे रहत है ना वतने ओकरे कमी रहत है, उहे निहादी बाटे। तो कहो जीजी, पतोहिया भले बाय? आ भले हइये बा पतोहिया, भले ना रहत कहाँ जाए। हाँ तो दीदी, गोड़वा ओड़वा मीजत है तोहार कि नाय मीजत? हाँ जीजी, अब तो संझा सबेरे दुपहरे गोड़ वोड़ दबावती नहीं हुए। अरे भौजी, गोड़वा का दबावे कहत है, पावे तो हमार गटइये दबाई दिए, हम पार होई जाई। ऐसन बात बा का जीजी? हे बहिनी, उहे निहादी बाटे कि आजकल के जमाना में ना सब अपने बेटा पतोह से परेशान बा। जैसे सबके बीतत बा बहिनी, वैसे हमरो बीतत बा, जानी। आजकल के पतोह बहिनी सुख से बनाए खवाई दिए, उहे बहुत बाटे। हाथ गोड़ तो मीने के कहे। हाँ जीजी, बात तो सही है कहती है। का रे भौजी, ई बताओ, कहाँ है तोर भतारे? माने हमार भैया वैया लोग कहाँ है? अरे दीदी, मोहाई गयू का अपने भैया वैया का? हाँ, अब तू मजाक करियो। अरे, अब राखी बांधे आए है तो भैया के पूछब ना, कहाँ है हमार भाई वाई? अपन राखी वाखी बांध ही दी। अरे जीजी, परेशान ना हुआ, सब घरही ना है, यहीं कहूँ होइहैं आरी बगल। अब्बे जब सुनिहैं दीदी आए हैं तो खुदे सब जने चला अइहैं। तो का रे भौजी, तनहन बैठा है, जाता ना उर्दी उर्दी भी आवा। उर्दी? उर्दी का होए जीजी? का रे भौजी, अब आए है तो दिनब तो रहबे करब, कहूँ संझवा ले हम जाब? तो बढ़िया नीक नीक बनौबी ना आज हमरी ताई, जा फरा बनाई लिया, बरा बनाई डरावा, और बढ़िया खीर उर बनाई दिया, बढ़िया फुलौरी उलौरी छानती ना कुल हमरी ताई, बढ़िया नीक नीक बना हम खाई। अरे बहिनी, आए हैं नैहरे का हाथ भर के जीभी लइके आए हैं। हाँ दीदी, लागत बा जैसे ससुरवा में कुछ खाइन का नाय पौतिन, हियाँ पहुँचते नैहरवा में फरमाइश करे लागी। अरे बहिनी, अब तो पतोहिया आवे लागी, पतोहिया न बनावत खवावत हुए का नीक नीक। का रे तनहन आपस में का सलाह करे लाग्या? राखी बान्हे आही अपने भैया के, तब तनहन का तो पहिले से कुल इंतजाम कई के रखे के चाही कि हमार दीदी अइहैं, बढ़िया बरा छानी ली, पुआ छानी दी, पकौड़ी छानी दी, बढ़िया दही बड़ा बनाई दी, खीर उर बनाई दी, पनीर मंगाई के बढ़िया चटकोरा पनीर का सब्जी पूड़ी कुल छानी दी, गरमे गरम हमार दीदी खाए। आ तोनहन के तो जैसे सांप सूंघ लेहे बा। कहो हे दीदी, जैसे तू अपने भैया के राखिया बांधे आए हो, वैसे हमारो सब अपने भैया के राखी बांधे तैयारी किहे है। दिन तू का यही बनौते खवावत रहब दीदी, तो कब जाब अपने भैया के राखी बांधे? तो का रे भौजी, हमारे अउते तोनहन प्लान बनाई ली है। तो कहो दीदी, का चाहती है तू? अपने भैया के रखिया बांधा, हमरे सब ना बांधी का? नाही, नाही भौजी, राखी बंधन के त्योहार हुए, भाई बहिन के प्यार हुए, जा तोहरे सब बांधी आवा। लेकिन पहिले हमरे भैया एक आवे दिया, हम राखी वाखी बांध ली, हमार बर विदाई कई दिया, तो वही लागे जात जाए। आ जब बोले भैया वैया ना आवत है, जा तू ना बरा वरा छानी लावा। चुप रहती दीदी, बरा ना परा छानी लाऊ। ये हमरे सबका नैहरे जाए के बाटे, कुल तैयारी करे के बा, चली बरा छाने लागी। जे भौजी, मने तोनहन के किंचो खुशी नाय ना कि नंदी आए हैं, लावा नीक नीक बनाई दी, नीक नीक खवाई दी, किंचो शौकीन नाय। चल रहाई दे है, अपन गुड़ उड़ ले जा धई ले, तोर बहिन वही नहीं है, खवाई दे है। हाँ, जाई देखी हमार भैया ये आए कि ना आए, रखिया बांधी। इसे समझो ना, हो इसे समझो ना रेशम का तार भैया, इसे समझो ना रेशम का तार भैया, मेरी राखी का मतलब है प्यार भैया। इसे समझो ना रेशम का तार भैया, मेरी राखी का मतलब है प्यार भैया। हो मेरी राखी का मतलब है प्यार भैया। का रे दीदी, है 2 रुपए वाली रखिया बांध के काम चलाई लेहे का? अरे भैया, तुहूँ गजब हया, 5 रुपया किया के रक्षाबंधन मिला बाटे। अरे दीदी, 5 रुपया में बड़ी महंग खरीद लिही। अरे भैया, टेंशन ना ले, अगली साल तोन्हन की ताई बढ़िया झमकौआ चमचमौआ राखी लेके आउब, सोने वाली। अरे मोरी माई हो, पता ना 50 रुपया वाली जुहाई कि ना जुहाई, कहती है सोने वाली लाओ। अच्छा, ई बताओ दीदी, मिठाइया कवन वाली लाए है हमरे सब की ताई? वह चिनिया वाली तो फिर नाई लाए है ना? पिछली दइया हमारे एक दांत टूट गया है, अब की वकाठ टूट जाए। अरे नाही भैया, अब की बढ़िया वाली स्पेशल मिठाई लाए है तोन्हन की ताई, सतरंगवा मिठाई। सतरंगवा मिठाई हुए, वह चिनिया वाली कई रंग में रंग देहे होइहैं, वह लेके चली आयु। अरे नाही भैया, टेंशन ना ले, बढ़िया खोवा वाली मिठाई लाए है तोन्हन की ताई, मुंह में धरबा तो एकदम घुली जाए। हाँ, बढ़िया स्पेशल मिठाई खोवा वाली लाए है। खाली मिठाइया के ध्यान ना रखा भैया, तिनची नेगवा चरवा के ध्यान देहे रहे। भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे बड़ी बहन को ना भुलाना, भैया मेरे राखी के बंधन को निभाना, भैया मेरे बड़ी बहन को ना भुलाना। अच्छा भैया, अब रखिया तो बांध दिहन, अब लाओ हमार नियग चार निकारा। नियग चार? कवन नियग चार लेबी रे दीदी? मने एतनी दूर से राखी बांधे आई है तोहरे सबके, अब कहत हा कवन नियग चार? ए दीदी, राखी बांधे आवे त नियग चार ना मांगे के चाही। भैया के राखी बांध ही दिया, चला जाए। आए है बड़ा। जबले नियग चार न देबा भैया, तबले राखी पूरे न होए। अच्छा ठीक बा दीदी, लाई लेहे फिर नियग चार। लाई ना ले, अब यही लागे दिया। का बताई दीदी, हमरे लगत पैसवा ही ना आई ना। 10 रुपया बा, जब भी हम कहि दे उहै दइ दी। 10 रुपया? मने एतनी दूर से हम तोहरे राखी बांधे आए ही, एतना रुपया खर्चा कइके, भाड़ा किरावा लगाएन, मर मीठा खरीदेन, और 10 रुपया दिया बा? का रे तोरे कहत गरमी नाई लागत बे। अच्छा दीदी, लइ लेहे, लइ लेहे, जवन हमरे सबके आटे जुरे लइ लेहे नेकवा। ए भैया, पैसा ना होए जेबी में, तब हम स्कैनर लइके आए हई, स्कैनर पे मार दिए मोबाइली में, हमरे छोटकी पतोहिया के मोबाइली पैसा पहुँच जाए, हम निकरवाई लेबै। अरे बाप रे बाप, तैं स्कैनर लइके आए है दीदी? और का भैया, हम कहन आजकल इस स्कैनर का जमाना हुआ है, कैश रुपया केहू के लगे रहबै नाई करत, तही के मारे हम लेहे आयन। ए भैया, 5-5 हजार वही स्कैनर पे मार दिया दोनों जने, बस आपन हम जाब निकरवाई लेब। 5000? और का, इतने दिन के बाद राखी बांधे आई हो तने दूर से, तो 5000 न देबा? हे दीदी, 500 रुपया दइ दिया था, अपन उहै धइ लिहू, और 5-5 हजार नाइन। अच्छा दीदी, हम 1000 दइ दिया था, कुल मिला के 1500 होइ जाए, अपन धइ लिही। बतावा भला, 1500 रुपया में निपटावे चाहत हैं। हम अपने पतोह से इतना बखान कइ के आए ही अपने नैहरे के, हमार भैया ई देइहैं, हमार भैया ऊ देइहैं, हमार भौजी ई देइहैं, ऊ देइहैं। अबे बतावा, ये 1500 रुपया लइके जाब, तो हमार पतोहिया काव कहे? अरे दीदी, चिंता ना कर, 1500 धर, ओकरे बाद तोरे भौजी वौजी से विदाई कराउ बढ़िया, जब जाए लगबी तब। हाँ दीदी, अब जाए लगबू तो बर विदाई तुहे मिले भरपूर, ओकर टेंशन ना लिए। हाँ ने ले दीदी, 500 हमार धर, और ले दीदी, 1000 हमरा धर। चला ठीक बा भैया, अब इतना हम धइ लिया थे, लेकिन हमार विदाई भरपूर मिले के चाही। हाँ, खूब पुरहरे विदाई दिहा, तौने हमार पतोहिया ताना ना मारे हमका। अरे ठीक बा दीदी, ते टेंशन ना लिए, तोरे भौजी से कह के बढ़िया तगड़ी विदाई कराउब तुअर। चला बहिनी, पैसा वैसा पर्स में धइ लिहन। कहाँ गई हमार भौजइये? तुरंते उड़ जात हिन। भौजी, ए बड़की छोटकी भौजी। का बा दीदी? का रे भौजी, बनावे खाए के मारे तोनन भाग है या का हरदम हरदम? अरे नाही दीदी, हमरे सबका नैहरवा जाए के बा ना, उहे कुल आपन तैयारी करत रहन। अच्छा, ई कहत है भौजी, तबले तोनन फुलौरी उलौरी छाना, आ जाई हम बहिरा काकी से तिनची मिली आई। चटकीला भौजी खिया नाई गए है कई दिन से, वनहु से तिनची भेंट भांट कर आई। ठीक बा बहिनी, जा, जा मिली आओ। अच्छा ए भौजी, जात हई हम मिले, और मिल के आउब, तुरंते हमार विदाई तैयारी कराए दिहु, तुरंते हम निकल लेबै। फुलौरी उलौरी छाने रहू, जल्दी जल्दी खाबै, और जल्दी से हमार बर विदाई दिहु और चली जाई हम तौने। और कौन बर विदाई और लेबू बहिनी? तोहार भैया वैया दिहिन ना विदाई? उहे 1500 रुपया देहे हैं दोनों जने मिल के, उहे हमार विदाई होइ जाए वही वतने में। और का लेवइया हो बहिनी, का घर दुआर उठा ले जाबू हमरे सबके? का रे भौजी, और सबके नंदी आवत ही नैहरे राखी बांधे, विदाई होत के बढ़िया हलक चलक से उनके भौजाई विदाई करत ही, साड़ी दिए, लुगा कपड़ा दिए, और मर मीठा दिए, लाई गट्टा बतासा ई सब दिए। और तोहन कहत है कि विदाई? केतना जनी तो बहिनी दुई चार बोरिया सीधा बांध दिया थी। देखा बहिनी, हमरे सबके न वतना बा, न हमरे सब दई पाउब। हाँ, ये हमरे सब पाई धइली, कहीं का तुहे दई दे। आही रे हमरी मैया, मने तोहन के नियति नाई ना का हमें दिए। देखा बहिनी, जेतना हमरे सबके बा, वतना पावती है। अब जब हइये ना ज्यादा, तो कहाँ से दिया भाई? वही नहीं हाथ बे भौजी, जकरे जतने रहत है, ओकरे वतने कमी रहत है, जानी? चला ठीक बाटे, जाई हम बहिरा काकी से मिली आई, तबला पर फुलौरी उलौरी छाने रहू, तबला खाए तुरंत निकल ली। बतावा बहिनी, एतनी कंजूस हमार भौजाइन है, कहत हईन कवन नियग चार, 1500 पाएत हई। अब्बे बहिनी 1500 रुपया लइके जाब अपने घरे, हमार पतोहिया त हमका बहिनी हमार जेब भारू कइ दे। कहाँ बहिनी ससुइये ताना मारत रही, कहाँ हमार पतोहिया ताना मार हमार पेट भरि दे। कहे कूदत त बहुत गई हूँ लहंगा पहिरे, कहत रही हूँ, "हे, ई पाउब, ऊ पाउब, एतना नियग चार लाउब, ओतना नियग चार लाउब।" का पाई, ये 1500 रुपया ली। वैसे तेरहन भौजइये हमार विदाई देइहे ना बढ़िया से। लागत बा हमें दिमाग लगावे के पड़ी। अब चलत हई बहिनी दिमाग लगाउब, तबे बढ़िया भरपूर विदाई मिले नैहरे से। अरे और कहा हो काकी, भले हई? अरे हाँ बहिनी, हम त भले हई, तू भले हई? कहिया आई हो? अरे काकी, आजे आयन है, भैया के राखी बांधे आए हैं। आ कहो काकी, ई बतावा, सुनेन तोहार गोड़ टूटि गवा रहा, चोटाई गई रही, अब आराम बाय? हाँ बहिनी, यही चहटवा में गिरी परी रहन, बीच बीच खुलि गा रहा गोड़वा हमार, टूटि गा रहा, लगड़ाती रहन मजे के दिन, एकाध डेढ़ महीना के बाद तब ठिकान तिनची तिनची। का करबू काकी, बुढ़ाई बेरा इहे त गति रहत है। और कहा काकी, पुनमिया उनमिया नाई है रखिया बांधे? आई है बहिनी, अब आवे की जान थोड़ी के दियारी में। चला काकी, अबहीं हमहू संझा वाले रहबे, अब आई जइहें टेम पे त हमहू मिली लेबे। हाँ, हाँ बहिनी, अब आई जइहें। त बहिनी रखिया वखिया बांधियो तू अपने भैया की? हाँ काकी, अबहीं बांध के आवत है। अच्छा, अच्छा, त कहो बहिनी, तहार भौजी औजी नेक चार दिही बढ़िया करिए रे कि नाय? अरे काकी, तहिसे काव बताई, हमार दोनों भौजाई एतनी नीक हैं, एतनी नीक हैं कि कुछ कहे का नाहीं। जानत हउ काकी, राखी बान्हन, तुरंते हमार दोनों भैया 5-5 हजार रुपया हमका दे। अच्छा, और का रे काकी, अब जानत है, इहै नाहीं, हमार बड़की भौजी सुनिस कि बिट्टी के बिदाई बाटे, हम कहन कि भौजी हम रुकब ना, अब आजे संझा ले हमार बिदाई कराई दिया। अरे काकी, हमार भौजी गई तीन साड़ी लइके आई। आज एतनी महंगी महंगी साड़ी काकी, एतनी नीक नीक, एतनी सुंदर सुंदर। आजकल के जमाना में जौन चली बा ऑर्गेंजा और दकाव दकाव रहत है अम्मा, बहुत बढ़िया बढ़िया ब्रांडेड ब्रांडेड साड़ी। चला ठीक है बा बहिनी, तीन ठो साड़ी लइके आई। और एतना मोट, कहे विश्वास न पड़े काकी, एतना मोट चांदी का पायल नवे बनवाए के धरे रही, तुरंते पायल लइके आई, कहिस लिया दीदी लइ जा पहिरियो। हाँ, और का रे काकी, और तीन साड़ी, चांदी का पायल और चूड़ी दुई डिब्बा। अब बहिनी तोहार छोटकी भौजियवा नाई दिहिस कुछु? अरे काकी का बताई, हमरे छोटकी भौजी और बड़की भौजी दोनों के दिल बहुत फैलहर बाय। हमार छोटकी भौजी तीन साड़ी लइके आई, और जवन बढ़िया बढ़िया साड़ी काकी कि तमाशा, कम से कम 5000 से कम का एक साड़ी न रही होई। लाई साड़ी दई दिहिस, जय साड़ी तय महके चूड़ी का सेट काकी, और गटई महके माला। ये काकी अपनी ताई हार बनवाए रही हमार भौजी, तुरंते हमका दई दिहिस। इहै ना काकी, बकायदे दुई बोरिया सीधा, लाई, गट्टी, मिठाई, कुल आपन लाई दई के हमार बिदाई साज बाज करे हैं। और इहै ना काकी, हमार छोटकी भौजी अपने काने महके सोने के बनवाए रही, नए डिजाइन का, उहाव निकाल के तुरंते दई दिहिस। अरे हमारी मैया हो, अरे बहिनी, तोहार भौजाइन तो तुहका बहुत दिहिन। और का काकी, हमार भौजाइन बहुत अच्छी हैं। बहिनी, आजकल के जमाना में कौनो भौजाई अपने नंद का एतना लेन देन नाय करतीन। तोहार भौजाइन बहिनी फुरे बहुत नीक हैं। और का काकी, हमार दोनों भौजाई लाखों में एक हैं। देखती हउ बहिनी, दुई तीन जनी हमरे हैं। अबे हमार बिटिया आइ जाए तो देखते भनमान के सबका नकुरे फूली जात है। नाही तो काकी, हमरे घरे अगर हम आइ जाइत ना, तो हमार दुइनो भौजी एतनी खुश होइ जाथिन, एतनी खुश होइ जाथिन कि तोसे का कही। कहे के ना काकी, जब से आए है सबेरे से, तब से एतना आइटम बने बने हमका खवाए दिहिन कि तुमसे कुछ कहत नाय बनत बा। हाँ, और का काकी, जैसे पहुँचन, तुरंते हमार भौजी छेना लइके दौरी। कहिस, "बिट्टी लिया पहिले पानी पिया, तबहीं लागे बातचीत होए।" छेना और पेड़ा, बर्फी कुल लइके आई एक प्लेट में भर के, पहिले खवाइन, तबहीं लागे पानी पियन। और 10 मिनट ना बीता काकी, तुरंते चाह, नमकीन, बिस्कुट और चिप्स कुल फिर लइके चली आई। वका खायन पियन, तब के पकौड़ी छानी, पकौड़ा छानी, बड़ा छानी, दही बड़ा बनाई। और इहै ना रे काकी, देसी व्यंजन जवन खवाइन खवाबो किहिन, ये आजकल यह जवन चला बा पिज्जा, बर्गर, मोमोज, ई कुल हमार भौजाई बनावे जानत ही। बढ़िया लाल लाल चटनी बनाए रही, और उहे मोमोज। अरे काकी खाएन एकदम मजा आइ गए। का कही बहिनी, तोहार भौजाइन है कि तू औते भर में तुहे नीक नीक बनावे खवावे लागत हिन। एक ठो हमरे हैं दुई जनी नानी लोग, हमार बिटिया आइ जात हिन तो बीमारिन होइ जात हिन बहिनी, खनवा ही नाय बनौतिन। जय दिन हमार बिटिया रहत हिन, अपने बनावे त खाए। नाही काकी, हमरे घरे ऐसा नाय ना, हमार भौजाइन जान ली एकदम सोना है, सोना। अच्छा ठीक बा काकी, अब चलत हई हम, आ जाई देखी चटकीला भौजी से मिल ली तिनची। हाँ हाँ ठीक बा बहिनी, जा मिल लिया। हाँ जा मिल लिया बहिनी, आए है त जाए लागे त चली आई तिनची भेंट भांट करे। हाँ हाँ काकी, जाए लागत तब आऊ। अरे हमरी मैया हो, अरे बापा रे, अरे बहिनी, मोटकी एतना बखान करत रही अपने भौजइयन के, लेकिन हमका त नाय लागत बहिनी कि एकर भौजइये एतनी दिलदारी है, एतनी दिल के फैलहरी है। चली बहिनी, एकरे भौजइयन से तिनची जायजा ले आई, फुरै एतना कुल देहे हैं कि झूठे बहकती रही। कहो हे छोटका मझिला, सुनत हई तोहार नंदियो आए हई राखी बांधे। हाँ काकी, आए तो हई, राखी वाखी बांध लिही, अब गए हई गउँवा में मिले सबसे, अब मिल उली लेइहैं तब जइहैं अपने घरे। अच्छा अच्छा, चला बढ़िया बा बहिनी। ई कहत हई दुलहिन, तोहार नंदिया तोहरे सबका एतना बखान करती रही, एतना बखान करती रही कि हम का कही। बखान केथुक ताई काकी? अरे बहिनी, उहे जवन लेनवा देनवा करे है उ अपन नंदिया के। लेन देन? कवन लेन देन काकी? अरे बहिनी, तोहार नंदिया कहत रही हमसे कि हमार दोनों भौजाइया एतनी अच्छी हैं, एतनी नीक हैं कि दुनिया में भौजाई केहू खोबे न करिहैं। अच्छा? हाँ, अब का जानी बहिनी, कहत रही हमार बड़की भौजी तीन साड़ी दिहिन ही, तीन साड़ी छोटकी भौजी दिहिन, और बड़की भौजी चांदी के पायल देहे हई, और मझिलकी भौजी गटई महके हार देहे हई, और चूड़ी के सेट, हार, काने महके, नेकुरा महके। और बहिनी कहती रहिन कि सीधा पानी, लाई मंगाए हैं, गट्टी मंगाए हैं, मिठाई मंगाए हैं। मने पुरहरे लेन देन कइके हमार बिदाई करत हई। अच्छा, त कहो बहिनी, फुरै अपने नंदिया के एतना लेन देन करे हई? सही कहत रही तोहार नंदिया कि ऐसे झूठै हाँकत रही बहिनी? अरे नाही काकी, सही कहत रही हमार बिट्टी, जेतना कहत रही ओतना फुरै हमरे सब देहे है। काहे काकी, तुहे नाय लागत बा का हमरे सब दे पउबो अपने नंदिया के एतना? अरे नाही बहिनी, काहे ना लागे, एतना बढ़िया वीआईपी घर बनवाए हा, दुनो जनी के मनसेधू कमात है पुरहर रुपया, त एतना का बा तोहरे सब की ताई? हाँ त काकी, हमार दीदी सही कहत रहिन ही, जवन जवन कहत रहिन ना, हमरे सब देहे है। अच्छा अच्छा, चला ठीक बा बहिनी, देहिन का चाही। हाँ, यस भौजाई बहिनी बहुत भाग्य से मिलत हिन सबका। आजकल के भौजाई बहिनी त नंदी का देखते भर में मुँह फुलाई लिया थी, सोझे मुँहे बोलती नाहीं। कम से कम तोहरे सब जनी बहिनी अपने नंदी का नीक नीक बनाई खवाई, परा फुलौरी, पनीर पूड़ी, ममुआज, कुल कहत रहिन बहिनी कि जब से आही तब से हमार भौजी वौजी एकदम नीक नीक बनाए बनाए खवाई डराइन, हमार पेट भरी गा बाबा। अच्छा, लेकिन बहिनी, हमरे सब तो उनका सुखे भतवो दलिया नाय खवाएन। चला दुलहिन, बहुत नीक करी दुनो जनी, ऐसे चाहबे करी, नंद के ऐसे हलक चलक से बिदाई कराइन का चाही। का रोज रोज नाय नंदी आवत है। हाँ, और का काकी, कहूँ रोजे थोड़े वही है नंदी, और रोज रोज राखी बंधन थोड़े आई। चला बहिनी, सही करे है, अब हमहू चली आए, कैसे हमारा बिटिया वहीं रही न, अइहे त हम ताला वाला मार के भागी आए है। नहीं नहीं, ठीक बा काकी, जा। का रे छोटकी? हाँ जेठानी जी। कहत हई बहिनी, अपने सब त अपने नंदिया के बड़ा अपमान किहन जब से आए बा। ना मर मीठा दई के पानी पियाएन, आ जब से आए ही ना कुछ बनाएन खवाएन, सोझे दलियो भतवा नाय पूछा। हाँ दीदी, तबो केतना बखान करती हैं कि हमार भौजाई हमका खूब नीक नीक बनाइन खवाइन। हाँ बहिनी, और तब और, न कुछ लिया गा न दिया गा, तौने गाँव भर में केतना बखान करती हैं, हमार भौजाई साड़ी दिहिन, गहना दिहिन, मर मीठा दिहिन। सोचा दीदी, जब कुछ दिया नाय गा बा तब एतना बखान करती हैं, और जब दई दिया जाए तब केतना बखान करी। अरे बहिनी, तब तक पूरे यूपी भर में बखान कई दई हैं। अच्छा हे छोटका, आखिर भगवान अपने सबका कौन कमीन किहे हैं, कौन चीज ना अपने सबके बा? नैहरे जब जावा जात है, एक दुई साड़ी पौबे करा जात है, मनसेधू कमाए कमाए लौटे हैं, जेतना मन कहे ओतना खरीदा पहिरा जाए। और का दीदी, चला बड़की दीदी के खूब बढ़िया हलक चलक से बिदाई करा जाए। हाँ बहिनी, तवने जाए खूब बखान कराए। भौजी, अरे ए बड़की छोटकी भौजी, अरे हम आइ गएन घूम टहर के, ला एक लोटा पानी दे दे पी ली, आ हमार बिदाई उदाई कर हम जाई। अरे दीदी, ऐसे कैसे चली जाबू? हना लिया पहले मुँह मीठा करा। हाँ दीदी, पहले हना लिया कुल खा, और खाए के आराम करा, फिर रात भर रुका, बढ़िया नीक नीक बनावा जाए, पनीर वनीर छाना जाए, बढ़िया कचौड़ी वचौड़ी छाना जाए, बरा वरा बनावा जाए, दाल वाल भी दे है दीदी। बकायदे एक दिन दुई दिन रहा, तोहार सेवा पाती हमरे सब करी, तब वही लगे बढ़िया बर बिदाई करब तो जाइयो। अरे हमारी मैया हो, का रे भौजी, तब बहने तो तोहन कहत रहे हमरे सबके लगे टाइम ही ना आई ना, हमरे सब नैहरे जाबे। और ये का कुल कब बनैली है? अरे दीदी, तू इतनी दूर से राखी बांधे चली आयु, तो हमरे सबके लगे इतना टाइम नहीं ना कि तुमका नीक नीक बनाए खवाई ली। ये सब तो ठीक है बा भौजी, लावा जौन खाए पाई तौन खाई ली, लेकिन भौजी रोका ना हमका, जानियो, काहे से हमार पतोहिया राखी बांधे जाए अपने नैहरवा। जबले हम जाब ना बहिनी, तबले उहो ना जाए। भौजी तोहरे सब फुलौरी बारा छाने लगबू, तोहरे सबका लेट होए नैहरवा जाए का। एक काम करा, अब लावा हमार झोरा दिया, हम चली अपने घरे, आ तू सब जनी जा राखी वाखी बांधी आवा। अच्छा ठीक बा दीदी, जब ना मनबू त फिर लावा थई तोहर बर बिदाई दे दिया थई, अपन जा। बर बिदाई? अरे बहिनी, त बहिना त दोनों मिली कहत रहिन कि हमरे सबके कुछ हइये ना आई ना। लिया दीदी आपन बिदाई। अरे माई रे माई, ई हम का देखत हई बहिनी? कहाँ एक एक साड़ी नाई जुहात रही दोनों जनी के, कहाँ दो दो साड़ी ले ले आही। अरे दीदी लखा दिका भौलिया एका धरा। हाँ, एक ठो चांदी के पायल बा एही में, लरिया हवा, ओका पहिर लिया, पहिर के त जाई। हाँ दीदी, लिया तोहरी ताई सोने का हार गढ़ाई है, इहा पहिर के जा। और दीदी हो, दुई बोरिया सीधा पानी कुल बांध देहे है करिया रे। यही में लाई गट्टी भर देहे, मिठाई बा दुई डिब्बा। आ दीदी, 1000 हमरी तरफ से, 1000 छोटकी तरफ से। का रे भौजी, यतना तोन्हन ले आया लाद फानी के, कैसे हम लइके जाबे? वका टेंशन ना लिया दीदी, वह देखा तोहरे ताई मारुति बुक कराए है। अरे मोरी माई हो, का रे भौजी, ई तो जैसे दुलहिनी का गाड़ी सजाई बजाई बा, यही बैठ के हम जाबे। और का दीदी, तौने तोहरे ससुररिया वाले तो जाने कि इनके नैहरा वाले बढ़िया हलक चलक से विदाई करे हैं। हाँ भौजी, सही कहत है। देखियो बहिनी, कहाँ हमार दोनों भौजाइन एक ठो लत्ता तक दिए के नाय तैयार रहिन। कहाँ बहिनी दू दू साड़ी ले ले आहिन, तीन तीन साड़ी, वह एकदम ब्रांडेड ब्रांडेड वाली। अब बहिनी हमार छोटकी भौजैया तो 1.5 लाख वाला हरवई ले आई आपन। हमार बड़की भौजी चांदी के पायल, पायलवो दे दिहिस हमका। अरे बहिनी, और तब और दू दू बोरिया सीधा पानी बांधी दिही, मिठाई, लाई, गट्टा। अरे बहिनी, 1500 रुपया बहिनी हमार भैवो लगाए रहे हैं। अब बहिनी 5-5 हजार भौजइये हमार दिहिन, ऊपर से बहिनी 2-2 हजार फिर दई दिहिन। अरे बहिनी, अब तो इतना हालत, और तब और बहिनी हमरी ताई मारुतियो बुक कई दिही। अब तो बहिनी खूब शान से अब्बे ससुरे जाबे, हमार पतोहिया जौने देखतई जरी जाए। हाँ, जरी के कोयला होई जाए बहिनी। काव करी बहिनी, हमार पतोहिया वैसे ताना मारत रही हमका आवत के कि कुछ पौबू ना, कुछ पौबू ना, इतना सज बज के जाती हो, कुछ पौबे न करबू। और बहिनी, जब हमार भौजाइये कही कि हम कुछ दियबे न करब, तब तो हमरे बड़ी टेंशन होई गई। तब बहिनी हम दिमाग लगायन, हाँ, तब गयन बहिरा काकी से खूब बखान करेन। अब बहिनी जान लिया, हमार प्लान सक्सेस होइगा, बढ़िया भरपूर विदाई मिल गए हमका। चला बहिनी, जियत रहे हमार भैया भतीजा, और खुश रहे हमार भौजाई, जिंदगी में ऐसे हंसी खुशी से सब आगे बढ़त रहे, खूब आगे बढ़ावे, खूब खुशी रखे, इनके सबका कौनो चीज की कमी ना हुए दिए। जैसे बहिनी हमका इतना शौक से बर विदाई हमार करे हैं, वैसे भगवान इनके सबका सब दिए, इतना दिए बहिनी कि अमाय ना। आई हाँ बहिनी, खूब अलौले भगवान दिए इनके सबका, तबने जब जब हम आई तब खूब अलौले हमहू पाई। हाँ? हाँ?